बैठा। अब बोला, प्यार मोहब्बत वाली बात करबा कि बियाह शादी वाली बात करबा? अरे, जवन तू करे चाहबू, उहइ करब। हम नाय। हाँ। रोज हमरे मन के चलत रहा, आज तोहरे मन के चले। लेकिन एक ठे बात बतावा। का? तू, हाँ, बैठ जा आराम से। ई कहत है, तू इतना बिंदास कैसन हऊ? बिंदास ऐसे है, काहे के कि अब हमके केहू के लाज और डर नाय रह के बा है। अब हम बिंदास एकदम रहबे। का बात, अपने घरे तो हमके मिलहू बदे बोलावत है। रोज तो तू अपने दीदी से डरात रहू, आज कैसन इतना एकदम खुल के बोलत हऊ? अब हमके अपने दीदी से डर नाय बा ना। अब पूछा काहे के? काहे के? देखा बुढ़ऊ, हम नाय जानत रहे कि हमार दीदी इतनी बड़ी छिनार है। अरे, तोहार दीदी इस तरह कहबू तो बड़ी मार मारे तोहई। का कही महुआ, कह के आए हैं अपने दीदी के। अबहीं तू नाय जानत है, हे उ जोन तुतुरहवा गजोधरा बा ना, हाँ। उ नदीगाड़ा हमरे दीदी से चुम्मा लेत रहा, उहो हम अपने आँखी से देखे हैं। अरे, उ सरवा तुतुरहवा? हाँ, उहइ तुतुरहवा। और उहो केथा, मतलब कौने बदले, हाँ, हमरे दीदी के 200 रुपया देहे रहा, त हमार दीदी के लगे शायद तक पैसा नाय रहा और नाय दे पाइन, तो ओके चुम्मवई दे दीन, और लेके वो खुश होइके कहा था, "हम तोहके 500 रुपया और लियाए के देबई।" ई त एकर दीदियो तब त ले लाए है। अबे साले। मतलब वो नाय, तब त हम जनते ही ना रहे इतनी बड़ी, मतलब वो आई पैसा पे देती, नहीं तो हमहू ले हो, मतलब, सही, ई गलत हो ना? हाँ, एकदम गलत बा कि लेकिन कुछ भी हो, लेकिन कुछ भी हो, अब हमने के टेंशन न हो। तब रोज रोज बहाना करत रहू, आज तो चुम्मा देबू ना? अरे बुढ़ऊ, तू टेंशन मत ला, पहले ई बताओ हम कैसन लागत है आज? तू? हाँ। एकदम आज एक नंबर लागत हऊ, और ललकी लिपस्टिक लगाए हऊ ना, और सुंदर लागत है। तोहऊ बहुत नीक लागत है बुढ़ऊ, लेकिन का बा ना, तोहार ही डरिया रच के ज्यादा पकी गई बा है। अरे, ई त अमिताभ बच्चन वाला फैशन हो ना, नहीं तो करिया त कराई लेई। वो तो तू अमिताभ बच्चन है, ये है, वो तो हम तोहके एक दे रहे 1000 दइए कही थे, तू तो एकदम अमिताभ बच्चन है। अरे चल। लेकिन बताई ना, हाँ। रच के दाढ़ी ओढ़ी सेट करवाए के, लागत सेट करवाए है का? हाँ, हाँ। सेट करवाए है, रच के डाई लगवाए ले होता ना, गोविंदा तोहरे आगे फेल होई जात है। लेकिन एक चीज बताई, कुल ठीक हो तोहार, लेकिन यही लागत हम पैसवा ज्यादा देत हई, खाए के मोटान जात हई ज्यादा। कहाँ मोटात है बुढ़ऊ तो हो? देखा था जब से अपने दीदी की यहाँ आई है, दीदी हमार खेते में दौड़वाए दौड़वाए मारेस, दुबरवाए मारेस, अबे और मोट रहे हम। इतना ज्यादा कुल्ला तू करे जात हू? वो एकदम पगलई है का? खेतवा में मतलब कि कामे बदे दौड़वावत रहा, तो दौड़त दौड़त पतील लेकिन एक चीज इहो जान ला, तोहार दीदी खेतवा भेज के और अच्छा ही करत हिन, ताकि हमने के मिलन जल्दी जल्दी होत है। एक काम करा, अब चला ना, एहर, एहर ना, एहर का करे जाबा? अब केकर लाज शरम बा है? इही होए का कुल? और का, जौन करे के होई, इही कह के जा। ए गाले चुम्मा दे। हाँ। कैसन रहा बुढ़ऊ? एकदम एक नंबर। और ई कहत है ना कि अब हमहू ले ले। अरे नाही, तू अबहीं जिन ला, तू काल लिहे। तब ई है, तू रोज ऐसे बहाना बनावत हू। आज हमहू लेते, यही बगल गाल कर। अच्छा ला। ये सब क्या देखना पड़ रहा है? एक नंबर। अच्छा है मैं अंधा हूँ। अच्छा ये बता, आज हमें बिना कुछ लियाई है कि नहीं? तोहे बिना फोन करे में तोहार रोज दिक्कत होत रहा ना। मोबाइल लियाई है? अरे बुढ़ऊ, तू तो बहुत नगद है बुढ़ऊ। अरे, अरे भाई, हाँ। अब ना, हाँ। अब त हम एमे खूब रील बनाई बनाई के डालब। ओकरे बाद हम देख के लाइक करब खूब। अरे हाँ बुढ़ऊ, हम रील बनाइब ना, तू खूब लाइक कमेंट किहे ना। और ऊपर ना लिपस्टिक भेजब तोहई बिना। अबे साले। कलर जवन जवन कलर भेजब उहे उहे लिए आऊ। सही कहा। ना। वैसे ही बुढ़ऊ, कितने के बा मोबाइलिया? 30,000 खाली। 30,000? अरे, तू नेट पे डालबू, iQOO, हाँ, iQOO Neo 6 है। अरे बुढ़ऊ, तू हमें बिना 30,000 के मोबाइल और का? मतलब लागत तू हमसे ज्यादा ही प्यार करे लगा। हाँ, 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 हाँ। अच्छा, एक काम करा, अब कुछ मत बोला और जिन नहीं, नहीं, एक के खाली अब भाई चुम्मा ले। मतलब एक तू लिहा और और ये बताओ, कहत रहे कि केहू से मतलब मुँह से कह के आहे जा, केहू से मौस चुम्मा लेबै, तुहू जिन कुछ बोलू, तो इहे करे बदे खेते आऊ हा? आय, और इहे बुढ़ो पटाई लू, इतनी बड़ी छिनार हो। हमार तो मतलब एक तरह से अगर लेहो अब चुम्मा, उ तो जवान रहा, लेकिन तोर तो बुढ़ान बा। हाँ, तो का भा, चुम्मा तो चुम्मा, चाहे जवान के ला, चाहे बुढ़ापा के ला, उसी चाहे अगले के ला, चाहे पगले के ला, चाहे भिखमंगे के ला, चाहे जौने के ला। ए दीदी, भिखमंगा मत कहे हमरे बॉयफ्रेंड के। देखत है हमके 30,000 के मोबाइल गिफ्ट। चल मोबाइल ला, अब मोबाइल केहू न मिले, न तू ही के, न रहे के। और ई बताओ बुढ़ऊ, तू सही है, ई एक नंबर छिनार है, एक नंबर छिनार। अच्छा, हम छिनार है तो तू बहुत सही हो ना, जब तू गजधरा नदी गाड़ा चुम्मा देत रहो पीछे उ। हाँ, तो कौन दिक्कत रवा? जो मन का तवन का, चाहे भिखमंगे के चुम्मा दे, चाहे अगले पगले दे, चाहे बुढ़ियो के, चाहे जन का, हमसे ना मतलब बा। लुंगी पहने रहले, लुंगी बिछा के ही जो मन का तवन ले दे दे। आय। ए दीदी, वो अब नहीं, बाद में हो। मतलब होए। और काहे? अब तो एक काम कर, अब यहाँ ना रहबे, तैसे कि अब घरे से बोलवाई अनवार और यहाँ से जाबी। हाँ, और तो मोबाइल ठीक बा, तू हमके तो भेज देबो। अब मोबाइल केहू न दे। जान दो। अरे तो कौनो दिक्कत नाई बा, तू बोलाए दे, मम्मी के बोलाए दे, चाहे केहू के बोलाए दे, हमके अब नाई टेंशन बा। बहुत तोहार धमकी सुन ले है, बहुत तोहसे डेराई ले है, ठीक बा? का हम तोहार नाई देखे हैं? अब तू हमार बड़की माई बन के रह। बिल्कुल ना डेरा, बड़की माई बनब अब हम तोहार। अब तू बोलावा मम्मी के, मम्मी के तोहार कारनामा हम बताइब। और ऊपर से सबसे पहली बात तो जीजा के, और अगर जीजा के पता चला तो जीजा तोहे खुद ही धइ के चपिहैं, तब तोहके पता चल जाए बढ़िया से। ओ जीजा, और न मम्मी, न केहू, हमसे, हमरे ऊपर केहू सकई नहीं बनाए सकते। अच्छा। और कौन सबूत हो, तई बतावा। तो हमार कौन सबूत बा? मोबाइल। मोबाइल कह देब, ओमे कौन नाम लिखा बा कि उ बुढ़वई देहे बा? बात तो सही है। हाँ? कौन नाम? बुढ़ो का में फोटो तो ना हो। कहाँ बा फोटो बुढ़वा? बुढ़ो खोबे करे भाई, जब खुले तब ना बोली पता चल, दुकान में जा खुलवाई। नया मोबाइल देहे बा बुढ़वा, ओकर मोबाइल नाई बा है, जानू, जानू दिमाग लगाए हो ना। चला, अब तो कम से कम मोबाइल तो मिल जाए एक ठे ना। के मिल जाए? हमार, हमके नया मोबाइल हो, कोनो सबूत हो नहीं ना, नया मोबाइल हो, कह दे खरा खरीदे है। अच्छा, एक ठे बात बताओ दीदी, का करे हमने झगड़ा करत ही अपने में? बताओ, तै गजोधरा के पटाए है, हम बुढ़ऊ के पटाए है, हैं? अब नई नई मोबाइल मिल गई बा है, अब आराम से तोहार जब मन करे तू बतियावा, हमार जब मन करे हम बतिया, ना तू मम्मी के बतावा, ना हम जीजा के बताई। हाँ, आराम से अपन सोचबे ना करे। आप आराम से अपन काम करा जाए। हाँ, अब एक काम कर, जौन तै पैसा पाइबी, ओमे हमार आधा दिही, और जौन हम पाइब, तै के आधा दे। हाँ, सही कहते। ए दीदी, बुढ़वा के जनते ना आए अब है, तै बुढ़वा बड़ा पैसा वाला बा है, 30,000 के जब मोबाइल दे सकत है, तो 10-10, 15-15 हजार मांगत अब है। काल कहे बा कि काल तोहके सोने के झुमका बनवाइब हम। तब एक कान के हमारे, कान को। हाँ, ले लू। चल, चलाओ, चल। अपन काम करा। अब रोज मांगा कर। चल। अब तो अपन काम पूरा खत्म हो गया। काम खत्म हो गया, लेकिन पैसा रोज मांगी, रोज बुढ़ो से मांगी। तो कौन दिक्कत बा, लेकिन ज्यादा ना दीदी, अगर मांगे लगब ना तो सोचे इन्ने ललचही हैं पैसा के नाते। तो जब मांगे इकट्ठे मांगे, 10-20 हजार मांगे। तो एक यही के नाते अब जब काल कहे बा उ हमके झुमका देवे के, एक काने के तू ले लू, एक काने के हम ले लेबू, तू बेच के अपन पैसा ले लू, जौन पैसा मिले हम बेच के ले लेब। हाँ। ना? हाँ, चल ठीक है, लेकिन पैसा बराबर मांगे जाए। और हम ना गजोधरा से मांगे जाए पैसा बराबर। हाँ, अच्छा ये बताओ, गजोधरा के पैसा वैसा बा, कमा तो माथा कि नाई? 200 रुपये देहे रहा, 500 रुपये कहे हो दे के। नहीं, 1500 कहे बा। अच्छा। 1000 कहे और कहे बा दे के। हाँ, तब ठीक बा है। हाँ। पैसा लई लई रखे रहा, फिर आगे चल के अपने भी ना। तै जिन बताई, मतलब केहू से, है ना, हमारे केहू से बताई। मतलब केहू वाली बात नहीं, तू मम्मी जिन बताओ, हम जीजा से ना बताई। हाँ। बात खत्म, हाँ। चला, अब आराम करा जाए। काम कर, ओकर बाद ठंडा समोसा आ जाए, पार्टी होए। चल। ठीक बा, चला। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।